अरे दीदी, झाड़ू मारत हौ तू यहाँ? हाँ छोटका, हम कहे मार देई दुआर आंगन गन्हात, का भा? अरे अंगूठा लागत है, कहत हन कि तोरे जेठानी के आदमी ना आए ही त अंगूठा ना लागे, कोटा ओटा ना मिले, उनकर कट जाए। अच्छा, प्रधान कहन है? हाँ। हमहू गई रहे पिछली दाईं आनइ त 5 किलो कमई राशन दे रहन। कहे मलकिन का करबू, 4 साल से तहार आदमी परदेसई बाटइ, त उनकर संती रहइ दे लेके। हम कहे काहे प्रधान, दे दइ दे, दइ दे, त देहेन नाई। हमहू से कहे रहन का करी छोटका, 15 दाईं तोहरे भइया के फोन कइ कहि देहे कि आइ जा, आइ जा, परदेस से अउतई नाई हन। जबरी बोलाइल नहीं त कट जाए, फिर ज्वाइंट करवावे के परे। हाँ, कहत त हई, ओ कहत हन जाए का होए, राशन पानी हमइ जरूरतई नाई ने, हमइ गाँव नाई आवे के बा। अब हाँ, उही केनो पटाए होई तब? हमहू के त इहे डर बा, कौनो पटाए न होई, काहे के कि ना हमइ फोन करइ, अउ फोन उन्हें लगउबइ न, हमेशा बिजी न रहे। अउ अगर पूछब के है, कहीं का करबे, काम से फोन रहा न, ऑफिस से फोन आई रहा न, तो का लइके बैठी क्या, भड़क जाथेन। अब का करबू दीदी, जबरी बोलाई ले, अम्मा से कहि देना बोलाई ले उनहू। हाँ, चलता ही अम्मा से कहि देबइ कि तू अम्मा नाटक कइले कि बीमार रही, वही बहाने तउबइ करिही। तब का न, अब हक कोनो पटाए होई, उही शादी कइ लेई, तब दीदी तू का करबू? नाही छोटका, ऐसे जिन कहा, हमार दिल जिन तोड़ा तू। हाँ दीदी, सही कहत हौ, लेकिन बताइ देत हई तोहई। हाँ, चल अब हम चलत हई, अम्मा से कहब नई बतिया। ठीक। अम्मा तो चाहत हिन उनकर बेटवा आइ जाए, लेकिन नाई अउतन त का कही जाए। हाँ। एके तोहार आदमी में देखा, हर 6 महीना में पहुँचा रहत हन। अच्छा बहन दीदी, अब बुढ़ाई जाबू तब लड़के बच्चा होए का? हाँ यार, छोटका बतिये त सहिए कहत हू। हाँ, तब का न? तोहरे त तीसरा लाग बाटइ, 7 महीना में होइ जाए। हाँ दीदी, लेकिन अब तोहऊ हो आवा न। हाँ, चला ठीक बा, होवउबइ, जब आइ जाए तोहार भइया तब न। हाँ। चला तू बर्तन धोइल चट्ठे बाटइ, अब हम अम्मा खेते में से आइ जइहीं, गेहूँ सेहूँ बोझ बान्ह के खइहीं, हाँ। थरिये उरिये साफ नाई न, हम बटोर लेई। ठीक बा। हाँ, दुआर मोहर गन्हात रहत है त अच्छा नाई लगत है न। अम्मा, ये क्या करत हऊ अम्मा? अरे पतोहू, आम रखावत है, देखत नाहीं हऊ, कुल लड़के गाँव के आइके पीट लेत हन। ऐसे न रखाऊ त एक्को टिकोरा मिले, एक्को आम खटाई हाँ, अचार अम्मा, के। सही कहत हऊ। पिछली साल देखत हऊ, एक्को आम नाई बचा रहा, कुल नजदीके नजदीके के जेतना रहा, कुल नदिया गाड़न तोरिन आए रहन। तब मजे के लड़के चढ़ा रहन, आए हैं, खदेरे हैं, तब भागेन है, जानो। एक तो खजुरहवा आम है, बहुत बढ़िया होत है, सबके आँखी में धसा रहत है, गाँव वाले सब टूट पड़त हैं। अरे, इतना नीचे नीचे फरा बाटइ, इतना नीचे नीचे देखत हऊ, इतना नाना लड़किया चढ़ा रहन कुल। हाँ, कहो अम्मा, कुल टिकोरवा झारी तो देखत नाहीं हऊ, कुल झारने हन या। बतावल, तब ठीक बा, रखावा करा 2 घंटा आइ के, नहीं त कुल तोरी नहीं त हम सबे कहाँ जाबई? अबे तू काले से ही खटिया बिछाई देवा, केहू यहीं दिन भर ओलरब। हाँ, तब का न, बौरान जात रहत है, नहीं सबे हमरे बगिया में आवे के नहीं से जरूरत रहत है, सब जने के हियाँ पेड़ बाटे, तब हमरे हियाँ सब टूट पड़त हैं। तब? हाँ, ए अम्मा, तोहसे एक ठे बात कहे के रहा। बताओ, का भा? ई कहत रहे कि प्रधान कहत रहन है कि बोलाइ दे अपने आदमी के, नहीं त तोहार राशन कार्डे में से नामई काटी देबई दुनौ परानी के। अउ ओकरे बाद पिछली दइया गई रहे, प्रधान देखा 5 किलो राशन नाई दे रहन हमका, कहत रहन उनका बोलावा, उठा लगावई तब देबई। अउ उन्हें में इतना फोन करत ही, "आइ जा, आइ जा", आवत नाई हन। अम्मा, तू एक ठे काम कइ देतू त आइ जाते नो। इहे त हमहू कहत हई, कई दाईं फोन करे हैं कि चला आओ, चला आओ, उ कहे छुट्टी ना मिलत, छुट्टी ना मिलत, पता नहीं काहे के बहकावत हमें। हाँ, तोहरे ऊपर बा अम्मा, अगर तू चाह लेबू त आइ जइहीं। कैसे, कुछ आइडिया बतावा। आइडिया इहे बा कि तू नाटक कइले कि बीमार रही बेटवा, बचब ना, जल्दी से आइ जा, नहीं त मरी ओरी जाबे तब। हाँ, सही कहो, यही तब कहि देई, हमार मुँह देखे के होई त आओ, मोह माया होई त ना जिन आओ। हाँ, अउ अम्मा, हमरे नैहरे वाले सब कहत हन, "बिटिया तू भले हऊ, आदमी तोहर आवत नाई हन, लड़किया बच्चा होए कि न होए, सबसे हम झूठ बोलत ही कि आवत हन, चला जात हन।" केतना दिन झूठ बोलब अम्मा, अब तोहई सोचा। सही कहत हऊ पतोहू, चला जुगई फोन लगाई तब हम। 5-6 साल हमरे बियाहे के होइ गवा, सब ताना मारत है, रानव पड़ोसी चाहे जब झगड़ा होए, चाची, बड़की माई, उटुक देइहीं बझिनिया, बझिनिया। नाही, सही कहत हऊ दुलहिन, बेटवा के हमरे गलती बाटे है, तोहार कौन गलती बे? चला, अच्छा, आजे फोन लगाई के दे हमें, हम बतियाई थे ना चला, उनसे। आवा। चला। आवा। अम्मा ना, चला बतियाई ले, ओकरे बाद आई कि तू रखावा आम। ठीक बा। चले फोन लगाई, देखी उठावत हक नाहीं नदी गाना। हेलो। हाँ मम्मी, पालागी। हाँ बेटवा, चला आउ त, हमारी बहुत देखे के मन कहत तो है। का भा मम्मी? बहुत तेज तबीयत खराब बा बेटवा। चला ठीक बाटे, पता करी छुट्टी उट्टी मिले तब आई। जानत हऊ कंपनी में छुट्टिए ना मिल पावत ऑफिस से। अरे बेटवा, छुट्टी मिले ना मिले, चला आवा, देख जा, मर जाबे तब अउबा का? नाही मम्मी, अइसन बात थोड़ी न बाटे, लेकिन ऑफिसियल छुट्टी मिले तबई ना, अब छोड़ देबे काम, फिर ना पाउब त कहाँ से कमाब? अरे बेटवा, काम भाड़ में जाए दे, लेकिन हम मर जाबे तब अउबा, तेरा ही सुध करे क्या? नाही रुक, हम मेहररुआ के फोन लगाए के सहेजत हई। मेहररुआ के जिन सहेजा, मेहररुआ बहुत सेवा करत बेटवा, हमें तोहार देखे के मन कहता। अच्छा चल ठीक बाटे, हम आई जाइत है। नाही बेटवा, हमार मत छुआ, जुए गाड़ी बैठ जा तू। ठीक बाटे, हम देखत हई, टिकट निकलवाइत, अगर मिल जाए त तत्काल मँगवाई देब। टिकट न मिले, जहाज के टिकट निकाल के चला आवा बेटवा, हम पैसा देबै। चला ठीक बाटे। हाँ। ठीक बा, तब तक तू आराम से रहा। नाही, तू आ जाई गाड़ी पे बैठा। ठीक बा, हम देखत हई, आ जाई बैठ जाए। ठीक बा। ठीक, पालागी। खुश रहा। ये का समझत हन कि हमरे ही आवत है नाटक करे, हमरे ही आवत है, हम बहुत बड़ा एक्टर है, इनका का मालूम अइहिन कैसे। पतोह बोलात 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 हमार थक जात बेचारी। अब ये आवत नाई हन, नदिखेगाड़ू का जानी का करत हन मई। लागत अब बियाह उआह कइ लेब का भगवती के लूटा। चला ठीक बा। का करत हऊ दीदी? अरे छोटका जात रहे पूजा करई। अच्छा, बतिया भई? बतिया हाँ भई, तऊ अम्मा पता नाहीं करिन कि नाहीं करिन, हम त अम्मा से कहे है। हाँ दीदी, तोहे भैया पूछबे नाहीं करतेन, और तू पूजा पाठ करत हू, जौन उनकर लंबी उमर होई। अब का करब, उनकर अर्धांगिनी है, इतना त हमार फर्ज हवई करई के ना। हाँ दीदी, लेकिन उन्हों त समझे चाहे कुल। समझही हो, बहुत अच्छा हन छोटका, तू गलत समझत हऊ। हमार पति हमका बहुत मानत हन, हमसे बहुत प्यार करत हन, और देख लू हमका बिदा जरूर अइहीं। हाँ दीदी, अइहीं उ त हम जानित है। और हम जानत ही, अउतई मान गले लगिहीं, कहिहीं तोहे याद करत रहे, 4 साल से आई नाई है गाँव त। हाँ, तब का ना, उनहू तड़पत होइहीं तोहसे मिले बिदा। हाँ। लेकिन काम धंधा रहत ही के नाते तोहे रची डांट देत हन। उ त हबई बा, अब मनसेधू हन, ओ न डटिहीं त के डांटे? तब और हम सोचत हई आज वो आवत हन तो प्यार से उनका खीर खियाई देई। हाँ, खियाई दे। बनाई के अपने हाथे से। ठीक बा। हाँ। जा पूजा उजा कइले। हाँ, अई अम्मा के बोलउतू, पूछ लेती कौन सी बतिये भई कि नाई भई। हाँ, भेज देत हई ना। हाँ, भेजा। ठीक बा। पूछ लेई। वैसे अम्मा त बतिये करेन होइहीं, हम उनकर मेहरारू होई के इतना दिन से तड़पत हई, त का ओ महतारी होई के न तड़पत होइहीं क्या अपने बेटवा से मिले बिदा? अइसन कौनो महतारी थोड़ो हइन कि अपने बेटवा से दूर इतना दिन रह लेइहीं। का भे दुलहिन, बुलाऊ का? हाँ, ए माई, पूछत रहे कि बतिये भई उनसे। हाँ, फोन करे हैं। अच्छा। ऐसन नाटक बनाए हैं ना, कहर कहर बोले हैं। कहत आज वो जहाजी बैठे, अब 1 घंटा 2 घंटा में आ जाए। अरे वाह, तब त बहुत बढ़िया बाटई। तब का, वो कैसे नहीं अइहीं? महतारी के सुनही बीमार बा, दौड़त के अइहीं। चला अच्छा बाटई अम्मा, एक्टिंग त बढ़िया ही करे होबू। तब का, तोहरे सब बोलाए, इतना फोन करत रहू, नाहीं आवत रहन, देखो वहाँ आवत हन कि नाहीं। हाँ। एक्के आखर कहे आ जइहीं। जात ही तब यही खुशी में हम जात ही चौरा माई के जल दे देबई, और ओकरे बाद आई के फटाफट से पूड़ी, खीर और पनीर के सब्जी कुल बढ़िया से बनाई देत ही। हाँ, बनाई दे खाना। हाँ, ठीक बा अम्मा, हम जात ही ना। पूजा उजा कइ ले, ओकरे बाद खाना बनाई के धइ दे। हाँ, ठीक बा। अरे वाह जानू, कितना अच्छा लागत बा, यहाँ के मौसम कितना बढ़िया बाटे। हम तोहसे इतना दिना से कहत रहे, हमें अपने गाँव लियाई चला, गाँव लियाई चला, लेकिन तू नाय लइके आवत रहे। तू समझतू नाय कौनो बात, तोहे कैसे हम गाँव लिया के चली? इहाँ के जौन पर्यावरण अउ वातावरण हउ, बम्बई वालन बिना नाय हउए। तू बम्बई में रही हउ ना, इहाँ गोबर पाथे के परत है। अब भले से बम्बई में रही, का हमार घर विदेश में बा का? यहीं अकबरेपुर के तो बाटी। अरे चाहे जवन होई, गेहूं काटे के परे, सरसों ढोए के परे, गोबर पाथे के परे, बहुत काम रहत है। कपड़ा धोई धोई ना घामे ना आवे। अरे तू ओकर फिकर जिन करा, तोहरे प्यार में हम कुछ भी कइ सकी थ। गेहुओ ढोई लेब, सरसोइयो ढोई लेब, गोबर तक पाथ देब। जब पाथ लेबू त कौनो बात ना बाटे, तब तो चलतू काहे ने, लियाई के त आई है। हाँ, यही ताई त आए है हम। तो हमार जियरा ही जानत बाटे ना, ई बिना ना लियाई के आवत रहे कि एक्खे गाँवो में हमार मेहरारू बाटे। चल के तनी ढंग से रहू, एकदम बम्बई के नइया जिन रहू, कुल चीज कई धई के एकदम बगादे रहू, फिट से नहाए धोए के टंच रहू। नाही, बम्बई के नइया काहे रहब? नड़वा बांध लवा ना, अब खुल जाए ना तब मजा आए। खुल जाए त पकड़ लिहू, मजा आए। यहाँ हमार गांड फटी बाटे, नहीं नाड़क पड़ी बाटे। जल्दी जल्दी चला। चला। आई हन गाँव घूमे। चला, तोहरे बहुत नाड़ा नाड़ा सूझत बा। तोहार माई बीमार न होतिन, लइके अउबो न करते गाँव में। हमें सूझत बा कि सबसे पहिले तू कहू कि तोहार खुला बा, हम कहे का तोहे कुछ? अच्छा, चला जल्दी जल्दी। हाँ, और का, चलबू न त केहू लगबू? चली पूजा कई लेई फटाफट से। गंवार औरत, तुमको दिखाई नहीं पड़ता है? देख रहे हो जानू, आते ही मान भैंस टकरा गई। तू? तू का हमरे मेहरारू के ऊपर पानी गिराई दिहू? अब हाँ कोनो दिक्कत हो जाए, बीमार उमार हो जाए तब? यहाँ आओ, तोके बतावत है, यहाँ आओ, चल यहाँ आओ। तू के रहा? अरे यहाँ आओ, तोके एक बात बताई देत ही, ओकरे सामने रच्चौ गुचुले जिन कि तै हमार मेहरारू है। हमसे बहुत प्यार करत है ना, तो हमार कसम हो, हमार मरा मुँह देखबे अगर ओके बतौबे तै हमार मेहरारू है त। और जो यहीं से। आवा जानू, जल्दी जाए दे, छोड़ा हटावा। हाँ, चला। के रहा उ? अरे, उ घरा का अपने नौकरानी हउवे, जात होए पूजा पाठ करे। अच्छा। जल्दी चला, मम्मी बीमार बा, देख ला। हाँ, वही तो, चला चली जाए, आवा। चला जल्दी जल्दी, मम्मी के तबीयत खराब बाटे। बैठा। अरे राम हो राम। उतरबू एके कब कपारे धरे रहबू? हाँ, उतरबू एके, तोसे उतरतो नाई बा का? हाँ, लोढ़ा पाथर पता न का का कुल भर के ले आई हो। उतारा, हाँ। धरा। तोड़ दे मुड़िया हमार। तोड़ दे मुड़िया। अब ऐसे रास्ते भर में नौकरानी एकदम दिमाग खराब कर दी। गया। अरे, पाँव लागी मम्मी। खुश रहा। ई के हौ बेटवा? अरे, हम इनकर पत्नी हई। अरे मम्मी। पत्नी? अरे कई ठे मम्मी। पत्नी रखबे रे? चुप रहो, हम बताउब तोके। बाप रे, इहे बिना न देखे गाड़ू नाहीं आवत रहा 4 साल से। अरे, हम आपन कुल काम धंधा छोड़ के आए, तू तो टनमन बैठी हऊ। हाँ, नाहीं मर गए होत तब आए होता ना। तै तो कहरत रहे कि बड़ी बीमार देखाने है, ई तो टहरत है तै। अरे, अब ठीक होइ गई मम्मी की तबीयत। अरे, बहाना कइके बोलाए है, 4 साल से अउते ही नाहीं रहा। हाँ, हमहू एतना दिन से कहते, "चला, हमें अपने गाँव लियाइ के चला, तनी मम्मी से मिल लेई, सबसे मिल लेई।" तो बहाना मारत रहेन, उ तो जना तोहर तबीयत ना खराब हो, तो अउबो ना करतिन लियाइ के। तोहरन चक्कर में तो अउते ही नाहीं रहन है, यही भी ना, हमें का पता। हमहू कहे रहे, "चला, अपने परिवार वालन से मिलाइ दे," तो इनका नाहीं कुछ समझ में आवत रहा है। पानी उनी मंगावा। पानी का आग मंगाई ही, जा कह देन है, जाए पानी पिए घरे में। तब का बोलाइ लू, हम अपन पूरा बिजनेस उजनेस कुल एकदम देखत हऊ, छोड़ छाड़ के, ऑफिस के काम केतना रहा छोड़ छाड़ के, तू कहरत रहू, हम तो कहीं निपुर जाबू। ऐसे बोल जात है तोहर मम्मी है, निपुर जाबू। इतना बीमार रहीन, देखत हई, टहरत हईन, अब हमार केतना नुकसान होत बाटे, चला आई है। चला जानू, तू जने बतिया, हम जाई तनी आपन कमरा उमरा देखी आई। ठीक बा, जा। हाँ, ठीक बा। बैग वैग ले जाओ, वहीं धई देहू। करे नदी के गाड़े, तै गए बियाह कई के आए वहीं, और जौन घरा बैठी मेहरिया, ऊ का करे? त का करी, अब 4-5 साल से हुई रहे, ड्यूटी देखत हऊ, इतना लाग रही, पैसा फैसा तोहे से भेजत रहे, अब हमें आवे के फुर्सत ही ना मिलत रहा। हाँ, त फुर्सत ही ना मिलत रहा, त एकरे माने चार ठे कई लेबा का, कई ठे रखबा? बोसी प्यार होइ गया त कई ले। ऐसन प्यार ही ना देखे, अब ओका का जवाब देबा? ओका जवाब हम देब है। हम देब है, हाँ। ओका कह दे है कि तै एकरे सामने मुँह जिन खोले, और एका बताई दे है कि वो हम घरे के नौकरानी है। बाप रे, हमरे पतोहू तू नौकरानी बनाई दिहा ना देखे अरे गाड़ू। त मोट हाथी अस रही, ले करब का हम? कोनो काम कर सिक हईन? उ नौ नौ दिन इनका बिना भूखी पियासी रहता, और तौने पे पूजा पाठ करता। हाँ, त अच्छी बात बा, आयु रहे, जियत रहब, और एक आध मेहरारू ले आओ। जैसे मन से दू फूक दे, जर जाए है, हमारे बेटवा मन कहता कि गटइये दबाई दे। का रे मम्मी, तै पागल है का? अब ऊब रही, पूजा पाठ करत रही, हमें बिना घरे काम धंधा करत रही, तै बीमार उमार होत रहे, देखत रही। अब उ हमें देखे जौन लिया आई है, अबे का खगर बढ़िया मिल जही, ले आउब, कपड़ा लत्ता धोई। उ हमार काम करे बिना आइबे, हमरे तरे आइबे का? ओका हम जिंदगी भर रखब का? हमरे बिना आई बाटे, लेकिन हमरे माई बाप का करत बा न। बताओ लो बेचारी का सोचे, का कहे, रहे यहीं, वो चले जाए अपने नैहरे, तब का होए? रही तब, पाए रही दहेज में खटिया, सोई रही, अब उन्हें तोरी ना आयस। हमें तो सोवे के मिलबे ना किहा, तो इतनी मोट मेहरारू ले करब का हम? और एकर बाप का दे देस? 9 लाख दे देस, प्लाट लिख देस का तोरा नाम से? 9 लाख दे देस कि ना दे देस, हमरे कंपनी में काम करत है संगे संगे, कितना कमात हऊ। जा वही के लेके रहा तब। अउ इतना देसी बाटे, मम्मी ने कहत रही हम गोबरौ पाथी लेब। हाँ, तू तो चलबई, सरसों कटवाउब, जब गेहूँ कटवाउब, सीजन में आई है, बढ़िया बाटे लियाइ के आए हैं। अब तो तू ठीक हौ, हम सोचत है काले चला जाई कि कैसे चला जाबा? चलत हई गोबर पथवाउब ना, तब देखा उनकर हक्की बक्की भुलाइ जाए। उ कहीं तो कहत रही पथई पथवावा, हम सोचत है उहू के छोड़ चला जाई। कहीं गाम कभऊ अउबे न करब, कान पकड़ लेइहीं। एका खौर लइके आई, उ और कुछ करे। नई नई एडिशन बदलत रहे चाहे जमाना के हिसाब से। सोचत है एके और ऐसन मेहरारू से बियाह करी जौन चोटी आगे के बान्हे और मन ललका फीता बान्हे, आगे आगे घुमावत की डोले, हमहू राजस्थानी कपड़ा पहिन के ओकरे संगे संगे कैटवॉक करी। अरे जानू, आवत है, आवत है, रुक जा। जानू बुलावत है, चलत है उन्हीं के संगे कमरा में सोउब। अरे दीदी, तू यहाँ काहे बैठी हऊ? छोटका, ऐसे ही हमार मन कहत रहा, यहीं बैठ गए। जा तू खा पिए, और आई गए हन तोहार भैया, जा उनहू खाना पीना दे। अरे, इतनी उदास काहे हऊ? अरे, तोहार आदमी आई गए हन, इतना दिन बाद आयन है, खुश होए चाहे कि उदास होए चाहे? अबे तू उनसे मिली नाई हऊ ना, तबे तू नाई जानत हऊ। का भवा, घाव लग गो का? नाही, घाव का करे लग जाए, घाव तो हमरे दिल में लगा बा। का कहत हऊ दीदी, पगलाई गई हऊ का? पगलाइन गई है छोटका, समझा तू। का भा दुल्हनिया, यहाँ कैसन बैठी है तई? पता नहीं कनी क्या है, कितनी उदास है, रोतौ है अंदर अंदर, बोलत नहीं है कुछ, कहत है चला घरे त नहीं चलत है। हाँ, त उदास लाए भगवान करेन हन, ओका त का करे, उदास ना होए। उ तो हम जानत ही ने काहे के उदास बा। का भे? का भा, तोहे मालूम नाई ने? तो कहाँ हम केहू से मिले जौन हमें मालूम पड़ जाए? हाँ, लियाई आई मेहरारू, दूसर मेहर कई के लियाई बे, जनतू नाई? बाप रे! हाँ। तबै त उछड़त होइहीं ने। ई बिना तो बम्बई में 4 साल सौतई नहीं रहा। ऐसा न करे चाहत रहा न भैया के। अब तोहईं सोचा छोटका, इतना अरमान लगाए रहे, हमार पति आवत, पति आवत, त तोहईं पता बा, जब से सुने है हमरे नींद नाई आई, रात भर जागी रहे कि हमार आदमी 4 साल बाद आवत, इतनी खुश रहे, खीर बनाए रहे, गए कुल हौदी में डाल देहे। का मतलब खीर बनाए जब जेका बिना उ अउबई नाई किहा, का करबई खीर बनाई के? हाँ दीदी, बतिया तू सही कहत हऊ, लेकिन वो पगलाई गए हैं का, ऐसन काम कई देहेन? अउ आयन त उहे एक मेहरारू लइके आयन, का कमी रहा? हमरे मरच के मोटई रहे न, बताए होतेन, जिम उम जाए के डाइट कई के दुबराई गई होई, तो उन्हें स्लिम पसंद रही त। अरे नाही दीदी, देखत हऊ हम मोटाते नहीं है, इतनी पातर कहाई है। अरे चुप रह, हम सबे इतना सताउब ना, वो भागिन जइहीं, त चुप नहीं रह। अम्मा, जाए दे, सतावे के कौनो जरूरत नाई ने। उहो तो केहू घरे के मेहरारू हुए है, जब झूठ बोल बोल के बियाह कइले हन, तो ओकर कवन गलती बाटे? अबे तू जनबो नाई करत कि हम उनकर पत्नी है, तोहे पता बा का कहे हैं न? का कहेन है? कहेन है कि नौकरानी है। बाप रे, उ तो हमसे बताएन खुदे कि हम बताए दे है ओका। छोटका, अगर तू मैं कुछ समझत हो, त केहू से बताऊ जिन कि हम उनकर पत्नी है। आजू से यही घरे के हम नौकरानिये बन के रहबई। नाही दीदी, बताए दे और भाग जाए। नाही छोटका, तोहे कौनो जरूरत ना बतावे के। अगर कुछ हमें समझत हो तो जिन बताऊ। देखत हो, हमरे पतोह में का खराबी रहा, वो तो हमहू ओका मारे है दू चटकना कि भगवती के लूटा, ई का कह के आई हैं। जाए दे अम्मा, जिन बोला, होइ सकत है उनका वही पसंद होय, हमरे में कौनो कमी होय, तबै तौ। त कुल छोड़ा, घरा चलबू कि ही रहबू? चलत ही, घरा चलबै करब। कहत है इतनी मोट कर रहिन का करी, 4 साल से छुट्टी ना मिलत रहा, हमसे प्यार होइ गवा तो का करी, ये कौनो कहब है? हमहू चाहे होई त इतना दिन अकेले ही रहे, का हमरे हियाँ मनई नाई आवत रहन? यहीं रोज चार मनई आवत रहन, भौजी भौजी करई। हमरे ही अगर चरित्र खराब रहत अम्मा, हमहिन न पटाई लेइत। इतना जान ला, मेहरारू के ना ज्यादा मिली जात हन, मनसेधू से ज्यादा मेहरारू के पीछे सब लोहकत रहत हन। लेकिन हमार चरित्र बढ़िया रहा कि इतना दिन से कैसे हई हम, आज तक के उठाए के कहि देई मो। तो उहे तो 4 साल में गयन तो उनका दूसर बियाह कइ के लियन। अबे कहत हन एक और कइ ले। इतना दिन से छोटका हम बाटी, कतौ नैन मटक्का करे, आज तक बजारे नाई जाई त अकेले। हाँ दीदी, उ त सही हवै है, लेकिन ओनही खराब है, तब का कहि सकबो? अब का कहि सकब अम्मा, तू बतावा अपने नैहरे, का हम बताई? फोन आए त सब पूछत रहन, खुश भई रही हमार महतारी, हमार भाई आवत रहा भौजाई के लियाई के मिले बिना। अब कैसे बोलाई ओका, का कही कि जिन आवा भैया तू, हमार मनसेधू दूसर मेहर लइके आइबे? हमार खुदे दिमाग खराब भवा बा, चल तै घरे नहा खा, आराम कर। अब कह दे आई हैं तो कुल काम ओनही से करवाऊँ। हमें कितना तकलीफ होत है छोटका, हम तोहसे कैसे बताई। कितना खुश रहे, हमार पति आवत आटे, कितनी हम खुश रहे। साड़ी निकाल के रख दे रहे, लाल लाल साड़ी पहिनबे उनकरे आए पे। कुल सत्यानाश कइ देहेन हो हमार। जाए दे दीदी, रोवा जिन, मूड़ उड़ पिराए लागे तब बुखार उखार होइ जावे। हमार नसीब ये खराब रही, का बताई तोहई। 4 साल हम कैसे कैसे बिताए हैं, हमहीं जानत हई न। तो ओका बताई दिहू ना कि हम उनकर मेहर हई, वो न बताई तो तू बताई दे ना। कैसे बताई देई अम्मा? अपने मनसेधू से बढ़ के हम नाहीं हो सकती, कसम धराए हन। काहे बतउबू त हमार मरई मुँह देखबू। बाप रे। चल, चल घरे खा पियो, जाए दे जौन भा तौन भा। अब उनसे बढ़ के कौनो चीज नाहीं ना हमका भी दा, रह लेब नौकरनिये बन के। जा दीदी, चुप रहा। तो का करई, अब चिंता वाली बात है, यह का कही हम, हमरे खुद समझ में नाहीं आवत, का करी, का ना करी। चल उठो, ते खाना है, जब ले हम जियत है, कौनो कमी न रहे देबै। अम्मा, सास ससुर देवरान जेठान केतनउ अच्छा मिल जाए, जब पतिये ना अच्छा रहे, त हम रहि के यहीं का करबै, तोहईं सोचा। हाँ दीदी, उ त सही हवे, लेकिन अब का कह सकबू तू, मेहरारू जात होई के। ओका ऐसे नाहीं करे चाहत रहा। चला जाए दे, तू सब अकेले ही उनका छोड़े हऊ, बहरी मनई है, ना के घरे में बाटिन, और तू सब ई सब जनी यहीं आके बैठी हऊ, घरे रहे चाहे देखे चाहे ना। हाँ दीदी, सही कहत हऊ, लेकिन नाहीं देखात रहू, इहे नाते हम आए हैं ना। नाहीं देखात रहू, पता लग लूट पाट के कुछ चलिन जाए, दूसरे भरोसा कई जात है का? चल तोहईं घरे जा। ठीक बा। जे हम लियाई के आवत ही। तब से वो दौड़ी आई, हम देखे घर में केहू नाहीं देखान, त हम चली आए। चल उठ। चला अम्मा, चलत ही। का करबई, अब मजबूरी बा हमार, चले के पड़बई करे। चल उठ। ए नइकी दुल्हनिया, ए राम। का अम्मा बोलाऊ है? बोलाए है तब दुल्हन, हम कहे अब घरे के चला काम वाम करे सिखाई देई, हाँ। दिखाई देई, बताई देई, करा। हाँ, चला, काहे ना करबे? हाँ, चला सरसई पीटे त। अच्छा, चला पीट देत है। हाँ, चला। आवा, चला। डंडा देई, पीट दे। हाँ, ठीक बा, आवा। चला, तोहार भूसी उज्जर करबई, देखी कई दिन टेहटा तू। ई कुल हमें करे में केतना अच्छा लागत है। अम्मा बहुत बढ़िया खिन हमसे सरसों उरसों पिटवावत हइन। हम तो पूरा पीट के धई देबै। अरे, अरे, अरे दीदी, आप काहे ई कुल काम करत हइन? अरे हम, अम्मा कहिन है। अरे जाए दे, ई घरे के नौकरानी त हम हई ना। दीदी, आप जा आराम कर, हम कह देत ही ना। अच्छा, जब तू नौकरानी हो, ले तू कर, तब अम्मा के बिदा हम कह दी। उहई तउ ना, यही घरे के नौकरानी हम हई, सैलरी हम लेत ही, और काम तू करबू, तू तो यही घरे का मलकिन हऊ, बहू हऊ, केतनउ नाई। हाँ, सही कहा। हाँ, जा दीदी, तू आराम कर। हाँ, ठीक बा, हम जाते ही अपने जानू के साथे सोए। उही जूस रखे है दीदी, लई लिहू। ठीक बा। उ तो उनका हमरे पसंद रहा तब हम दई देहे, हमें तो उनकरे पसंद नापसंद कुली चीजी क जानकारी बाटई, इनकरे नाते थोड़ो दई देहे है जूस। भगवान कजनी कवन गलती कई दे रहे, जेकर तू हमें सजा देत है। एसी बढ़िया हमार जीव लई ले होता चलतई, लेकिन तू हमार पति छीन लिहा। ए छोटका, अई तनी इहाँ आवा। का भा दीदी? छोटका, लई जा उनका खाना दई दे। अच्छा। अब उहीं जानू जानू करत रहथिन, हमार करेजा जरि जात है। हम नाई चाहे दिन भर खाली भोंकई बाई। बहुत हरामी मेहरारू हैं। दई दे, पानी दई दू ना। दीदी, ए दीदी। का है? खाना खाई ले। बोलाई लू, अपने जानू के साथे सोवत रहे। एक नाते दीदी तोहरे लगे ना आई अउतिन। द पानी ले आई हुआ बोतल बा। हाँ, लेत आवा पानी। ठीक बा। जा लेत आवा। चली दुई कवर खाई लेई, वैसे हमार सैया खाई लेहन, अब त हम खाई न सकीत है, भले छटन छुटन मिला बाटई त का। अरे दीदी, सब्जिये काहे नाई लिहू? सब्जिये नाई रहा छोटका, खतम होई गया। तो काहे सबके ढेर ढेर दे दे, तू थोड़े थोड़े देवा करा ने। जाए दे छोटका, हम तो यही घरे के नौकरई हई ने, और सब खाई ले, हमार कौन जरूरी खाई के? नाही, अपने आप के नौकर जिन माना कर, महारानी माना कर, महारानी। का भा छोटका? कुछ नाहीं, ये सब्जी नाहीं पाइन है। हाँ, सब्जी ना पाइन तो का भइ, नौकर हइन घर के त नौकरे जैसन रहिहें का, मालिक बन जइहें का? सब्जी ना रहा तो का भइ ना रहा है, इतना बहुत पाइ गइन। तोहरे सबन के घरे त नौकर चाकर बहुत पावत हिन। हम लोग के यहाँ तो ऐसे यह डेरार पे बैठ के खाबो नाहीं करतीन, समझू। तोहरे सबन तो बहुत नौकर चाकर का छूट दिए हऊ, इतना नाहीं छूट देवे के चाहिए, जानत हू। कपारे पे चढ़ के ना मूते लगिहें, ढेर छूट दे देबू छोट आदमी का। छोट आदमी के हरदम लाते तरे दरेर के धरे के चाही। चला ठीक बा, चलत हई, हमार सैया बोलावत हइन। देखा दीदी, तोहे नौकर, नौकर, नौकरानी कुल कही नाइन तो कुछ बोलू नाई। जाए दे छोटका, का बोली, जब हमरे नसीबिये में इहे कुल बा त का बोलब हम, केतना बोलब? हम तो उन्हें नौकरानी मानित है, कंजहा के। जेका बिदे मरत रहे, जब उहइ हमार साथ नाई देता त हम का बोली, बोले लाए रह गई है। अब जाई दे तू, तू ने अपने कपारे जिन लेवा कर। जाए दे, हम ना खाबे, जाता ही रख देब। हे नाही, खाई ले। हमार मन नाई ने छोटका, काउ खाई लेई, सुतारे से एक रोटी खाई पावत ही। चला तू हमरे रूम में बैठ के खा ले तब न। हम ना खाबे, उ तो खाली जिए बिदे खात ही कि कैसे जियत रही बस। नाही दीदी, खाई ले, थोड़ा ही तो बहाई है, जल्दी से खाई ले। दे देता ही, बाद में खाबे। अरे नाही, खाई ले, हम पानी ले आवत हई। अच्छा, जा लियावा। ठीक बा है। नाही दीदी, नाही, हम नाही चोराए दीदी। हाँ? नाही दीदी, नाही, हम ना चोराए। तब ई कहाँ से तोरे लगे आए? नौकरानी हो ना, नौकरानी की तरह रहा कर, नौकरानी के हद मत पार किया करा, समझू कि ना? अरे दीदी, हमरा ही है, हम का करे चोरी करबै? हाँ, का करे चोरी करबै? नौकर हऊ ना, तो अपन औकात तो भूल ही गए हऊ। सोचत हऊ एका बेच बाच लेबै, हमरे मड़हा से सोने के महल होई जाए। यही बिदा तो पगलान हऊ। अब दीदी, तोहे कुल बात हम नाई बताई सकती ना, कहत हई ना हमार हार हवई। हाँ, हमार। और जबान देखा, एकदम जबान कैंची की तरह चलत, मजाल का बा एको बात भुइयां गिर जाए। नौकर हऊ ना, नौकर का हद मत पार किया करा, औकात में रहा करा। रुका, अब हाँ बोलाई था अम्मा का ना, छोटका का। का करे अम्मा के बोलावत हऊ? काहे ना बोलाई अम्मा का? छोटका, कहाँ गऊ? का भा, का भा? हाँ, देखा अपने नौकर के तिरिया चरित्तर, चोराई के भागत रहीन है, उ तो जना देख ली है। काव चोराई देहेस, काव कइ देहेस तो? आई काव चोराई देन, हार लइके भागत रहीन। ई उही के त है हरवा, उही के चढ़ाए रहे। अरे वही कैसे है, नौकर चाकर का ऐसन हार होई जाए? खबरदार से नौकर आज उसका हुओ कत है। तब का हईन, मलकिन हईन का यह घर के? हबई की हमरे घरे के। हाँ, मलकिन हईन, नौकर चाकर का इतना ये सब मूड़ पे चढ़ाइन कि मलकिन देखात बा इन लोग का नौकर चाकर। तोहसे पहिले उहई मलकिन, हमार बड़ी पतोह हवई, समझो? उही के तरह आई हऊ, और उही के सुनौतो हऊ 10 बात कही। छोड़ा, एकर तो आज छुए का औकात नाई बा है। कैसन बड़की पतोह? नहीं, तोहरे भतारे की पहली मेहरारू हवई। अरे बाप रे, हम्मे त ई कुल बतिये नाई पता रहा है। नहीं, तोहे का पता बा? ओका सुनाए जात ह, उ जितना ही नाई बोला तब जाए जान के घरे के लड़किया आइ बा, "अम्मा जिन बोला, जिन बोला", ओकर का गलती बा? अरे अम्मा, हमें पता होत तो हम काहे इतना बोलबे किहित? हमें माफ कर दे दीदी, हम ना जानत रहे कि तू उनकर पत्नी हऊ। हम होए पहिले कभो बतौबो नाई किहिन है, हमहू बहलाए फुसलाए के शादी कइली हन। कौनो बात नाई, का माफ कइ दे, गलती तो हमरे पति के बा और हमरे किस्मत का। अरे दीदी, हमें माफ कइ दे, वही दिन तू खाना वाना खात रहो, हम तुम्हें कितना सुनाए उनाए दिए रहे। का बताई, अगर हमें पता होत तो हम का करे ऐसे करबे करित। पता नाई बे, उ जितने बर्दाश्त करे जाता, सुने जाता, जाए दे, जाए दे, जाए दे, उल्टा ओका बोले चाहे तोहई। अम्मा का करे, तू बताई दे, हमें किरिया धराए रहन ना। तो तोहई किरिया धराए रहन, हमें तो ना धराए हन ना। आ किरिया धराए हन तो का भा, जौन है कि पता तो रहे के चाही इंसान का। आप लोग अच्छे से रहत जा, हमइन उन्हें छोड़ के चली जाबे। नाही, तू जिन जा छोड़ के, हमें अच्छा ना लागे तू चली जाबू त। अच्छा ना लागे तो अब एक आदमी के साथे दू दू ठो औरत भी तो ना रहब उचित बा। आप पहिले के हईन, आप बड़ी बड़कवा हईन, आप रहत जा, हमार का बा, हमरे एक ठो बच्चा बाटे, हम वही के साथे अपन जिंदगी काट लेबे। बच्चा? उहो नाई बताइन का? बच्चा हुआ का? भगवान। हाँ, 1 साल के बाटे, ओका वहीं छोड़ के आए ही अपने मायके में, कहिन एका जिन लियाइ के चला, अम्मा के तबीयत खराब बा, दू चार दिन हम लौट ही जाब। इतना बेटा नहीं हमार नालायक बाटे, एक मारा हम सब बर्दाश्त करत हई। आए है तोसे पूछे त हमें बहकाए लेहस। एका किरिया धराए देहस, कसम धराए देहस, जिन कहू, जिन बताओ। कह दू नौकराइन है वो हमरे घरे के। बतावा, इतनी अच्छी दीदी हैं, इन्हें इन्हीं के साथे रहे के चाही, तो नौकरानी इन्हें बनाई दिहिन। हमें दीदी मिली रहिन, हमें का पता है कि ई मलकिन हईन घर के, वरना हम काहे ऐसे कुल करबे किहे होई। कुल इतना प्यार के नाते करत है, प्यार करत है अपने पति से, कहाँ हम मर जाबे, जिन बताओ। ई के मारा उ नाई बताएस। तोहरे जैसे सती सावित्री के वजह से तो ये लोग चच्चर ठे औरत रख के घूमत हैं, ऐसे थोड़ी ना काम चलत है। हमें नहीं कहे मुँह बंद जिन करा बोला, ये बोलबे नहीं करिन। तब कुल नहीं कमी बा, बोले होतिन त आज ई दिन देखे के ना पड़तई। दीदी, तू सब अच्छे से रहत जा, अब हम जात हई, आपन सामान वामान धइ ले चली। अब काव करी, काव करबे करबे अब यहाँ पे रहि के। चलो ठीक बा, तू सब रहत जा, अब चलत हई ना अम्मा। ठीक बा, पा लागी। ठीक बा दीदी, चलत हई। छोटका ध्यान रखू दीदी का, हम ना रहब कौनो बात ना, दीदी ख्याल रखू अच्छे से, ठीक बा? हम चलत हई ना। ठीक बा। जाए द, चली गइन, का लखत हो? चलो तू अपने घरे रहा अब कायदे से। जाए दा।